सब ढेर गवाही देवत रहो ना, बहुत ढेर इनके पंचायत करे निपटावे आवत रहो। अब आओ निपटाओ पंचायत इनके। अब बताओ, हम मनिया लड़िका के अपने लैट्रिन पेशाब साफ करी कि इनके साफ करी? काल तक ये बिस्तरा पर पेशाब खाली कर जात रहे, आज उसे ये लैट्रिनियो बिस्तरा पर करे चालू कर दीन है। आय, ये घर में न रहे, हमरे चला जाए, हमरे दू ठो लड़के भगवान दे दीन है, हम उनके सहारे जिंदगी काट लिया। इनके अस गंधैला आदमी हमें चाहबे नहीं करी, बिस्तरा पर लैट्रिन करी है, बताओ यार। ना, ना, रुकव झंझटी का दुलहिन, रुकव एक मिनट। कहो झंझटी, तू यार बड़े गंधैला मनई, का तरीका है? लैटरिन वैटरिन करे का दुनिया जहान फैली है, कहूँ जाओ मार दियो भड़ाक से, बिस्तरवे परी, हाँ? हाँ? तू मनई हुए तरसत रहो हद बने के, पशु हुआ तू पशु। तोहार और कौनो इलाज हइये नाहीं है। सही तो कहत है बेचारी, बताओ, दू दू ठो लड़के 2 साल में ओकरे होइ गए, उनकै उ साफ करे कि तोहार साफ करे हो? बौरान हो तू, सोझे सोझ तुमसे रहत धरत नाहीं बनत है और कौनो बात नहीं। झंझटी, ई बात तो बिल्कुल बर्दाश्त नहीं, हमें का बताई देत है। को हो झंझटी, मने बिस्तरवे परी, हाँ? अरे दुई परग उठ के चला जावा करो, अब तो सरकार तमाम सुविधा दे दे, मोहरवा सुने न तोहरे बनाओ है लैटरिनिया, और बिस्तरवे परी हाँ मार देत हो तू, ई तो यार बिल्कुल बर्दाश्त करे लायक नहीं बात है। कैसे कै तू मनई हो, हमरे तो समझ में नहीं आवत कुछ। हमरो कुछ सुनबो कि अपना धई के हुले रहबो तोहरे सब। हम जानबूझ के नाई किया ना, रात में हम सपना देखे ना कि हम मर गयन, मर के खत्म होइ गयन, हम चला गयन भगवान खिया। तो हुआँ हमसे भगवान भेटाने, वह पूछिन हमसे कि तू काव बना चाहत हो। हम बतायन कि फिर से मनइन बनाए दो, हमें दू ठो लड़के बच्चे हैं। तब भगवान कहिन, "नाई, तू बहुत पापी मनई रहो है, पाप अपराध बहुत किया हो, तुहें हम मुर्गी बनाए देत है।" बहुत हाथ गोड़ वनसे जोरन कि मुर्गी न बनाओ, नाई का डरा जाब। बहुत रोयन गायन, तब कहिन कि अच्छा ठीक है, तू काटा न जाबो, तुहें सोने का अंडा दिए वाली मुर्गी बनाए देत है। तब हमें वह मुर्गी बनाए दीन सोने का अंडा दिए वाली। उहै सपनवा में हम अंडा दियत रहन सोने का। जानकारी में नाई भाई हमरे, उ छूट गए काखन कस के, तब का करी हम, कही था मुँह मुँह गलती होइ गई, गलती होइ गई। अब ये मार ओढ़ा दिन हमें सबेरे सबेरे, यानी का तब गलती नाई देते हो तोहरे सब। जे बोले ते ससुरे हुए, ओकर कवन गलती? जब उ राती में सपना देखे, सपने में नाई समझ पाइस, जैसे भगवान के गलती यमहन है, यमहन झंझटी के गलती नाई है। हम फिर से कह देत है, जे बोले ते ससुरे हुए। तबलदार मुँह बंद कह रहा का बताई देत है, ससुरे हुए, सारे हुए, बिना मतलब बात करत हो। नाई तब जब तू सोने का अंडा दिहई, तब बिस्तरवे दे देबो, कहूँ झोंझ घोंसला कुछ हेरबो कि मने बिस्तरवे तू सोने का अंडा दे देबो, नास भने के मारे एकदम चौपट कह दियत बाटे, बिना मतलब के बात कह के। इहो कौनो बात होत है कि बिस्तरा पर सोने का अंडा दिए के बहाने तू बिस्तरवे गंधुआ दे देबो, हैं? ना, एक बात औरौ है, जैसे जब झंझटी तू सोने का अंडा बिस्तरा पे दे दिहो, तब आखिर उ सोनवा आपन उठा के ले जाओ, कहूँ वाजिब जगह धई दियो कि वहीं पड़े रही। ऐसा है, केहू दूसरे खत्ती छोड़ देबो का? ई तब तोहार बात बर्दाश्त करे लायक ना है, ना विश्वास करे लायक है, समझो? यस है झंझटी के दुलहिन, आज यन है जौन है बेनिफिट ऑफ डाउट, संदेह के लाभ दे दियो। अगर ये दोबारा यस हरकत किहिनी, तो हमरे सब बीच में ना आई, तोहार जवन मन कही तवन तू कर डाली। जानी, साफ सीधी बात। अब झंझटी एक बात और जान लो, अगर दोबारा तू बिस्तरा पर सोने का अंडा दिहो, तो वो अंडा तोहरे हम ऐसी जगह घुसियारब कि उम्र भर तोहरे याद रही। जा। यस है तोहरे सब अति न बतुआए, बताए देत है। जैसे मनइन से गलती होत है, वहू बेचारे से गलती होइ गई। सोने के जगह ही जब उ कुछ और कर डारिस, तब हुरपिया के हो सब है मिल के वका। झंझटी यस है कि सपना वपना में जब तू मुर्गी उर्गी बनई, तब भैया घोंसला हेर लीन करो, वमहन तू अंडा दियो, बच्चा दियो, जवन तोहार मन कहे तवन दियो। लेकिन बिस्तरा पर नाई भैया, ई गलत होइ जाई थोड़े के। यमहन के कुछ कयो न पाई, तब गांव भर होइ जाई तोहरे खिलाफ, और सब तोहार लेहैं मजा। ठीक है, जाओ, जाओ, सन्हे महिया प्रेम से रहो, ई कुल नाई करे के चाही तोहें यह उमिर मा। अब जहाँ तोहें लड़िका खेलावे के उमिर आई गए, तो तू अपने लड़िका बना रहा था, बताओ यह। एक बात तोहरे सब जान लिहो, सब जितना पंचायतिया हियाँ जुटा हो, दोबारा अगर यस हरकत ये किहिन, तब इन्हें जियत जीव हम छोड़ब नाई, हलाल कर डारब इन्हें हम। अरे नौडाहे भैया, का हाल चाल है हो? आजकल बिलगाते नाई भैया, तू कहाँ रहत हो? कैसे बिलगाई काका, जैसे बियाहवा होइ गए रहा, तब आज तक घर ही रहते, कहूँ आउब जाब नाहीं। ए ना है भैया, जौन मुँह में भरे हो तौन थूक दियो भैया। जैसे हमरे लोग के बतिया जौन है तौन कीमती है, जौन मुँह में भरे हो वोसे ज्यादा कीमती है। वका थूक के 2 मिनट बतुआ ले, ओकरे बाद फिर फाँक लिहो। बा काका, अबहीं है खाबे किहन ना, 5 रुपए के सोझे सोझ नुकसान होइ गए हमार। अरे तो तुहैं कवन परी परवाह है? मेहरारू मटराइन पाए हो, 60-65 हजार रुपया महीना छापत है। तू कमला पसंद खाओ चाहे रजनीगंधा तुलसी चबाओ, वमहन तुहैं का कष्ट है यार? मने तेली भतार कइ के तब पानी से धोवे, कौनी मेर बतुआत ह तू, हद भा नहीं के, मारे मिटाइ दिहो एकदम। ना, हमार तो कहब है गुटखा मसाला छोड़िन दियो तब ठीक है। कौनो पुहटई छोड़ा हुआ देही लागत है का खाए? छोड़ दियो, शरीफ मनई अस जिंदगी जियो ना दाहे, ये कुल बहुत नुकसान करत है भैया। यह तो सबसे बड़ा कष्ट है हमरे जिंदगी में काका, और कौनो कष्ट नाहीं है हमें। जैसे मेहररुआ के समनवा बोल नाहीं मिलत कुछ, अब जब गलती से कुछ बोल दियो तो धइका रपट दिया थे, वो छोड़त नाहीं, तनिका मुलाहिजा करती नाहीं है। यही नाते जानबूझ के का गुटकवा हरदम मुँह में भरे रहित है कि गलती से कौनो आवाज न डंडियाए मुँह से। बाय बौरहा भयो, कुछ जानी नाहीं पौते हो। जब मेहरारू सरकारी नौकरी में रहत है और कमात है तमाम रुपया, तब मनसेधू का सबेरे संझा झूठे दो चार झापड़ मार दीन करत है। कमासुत मेहरारू जे जे पाए है, जाओ घूम के देख लो पूरे जवार में, ते आदत डार लिहे है सबेरे संझा दो चार झापड़ खाए खरती, चार छह ठो गारी सुनाए खरती, और ऊट पटांग कुल सुनाए के आदत डार लियो तुहूँ, तब नाई खली भैया। हाँ न डाहे भैया, चिरौंजी बाबू एकदम सही कहत बाटे। जब गाय दुधार हुए तब ओकर दो चार लात खाए ले में कौनो बुराई नाई है भैया। मारतीन तो है, गरियौतीन तो है, तोहार आपन निजी मेहरारू हुए, मारे चाहे पीटे चाहे घेरावे। लेकिन ये गुटकवा छोड़ दो भैया ना डाहे, काहे कि मेहररुआ जब मारी तुहैं, तब दो चार झापड़ मार के छोड़ देई, जीव नाई लेई कौनो मेर मा, लेकिन ये गुटकवा जीव लइ लेई तोहार। जानो, एका छोड़ दो भैया, कौनो खाए वाली चीज खाओ, इलायची लवांग खाओ, और कुछ खाओ, तुहैं कौन रुपया पैसा कमी है भैया? नाय, नाय पलई काका, यका ना कहो। ऐसा नरदाहे के गनती अब मान्यता प्राप्त लाखैरा में होइ गए है। चलो काका, तुहैं पूरा इलाका घुमाए के हम दिखाए देई। जतना लाखैरा पइबो, बहला बही पारी, उनके मुँह में गुटका जरूर पइबो। उ गुटकवा मुँह में रहब, उनका लाइसेंस हुए। जब गुटका, मसाला, पान, पुड़िया एका कुल खाब छोड़ दे हैं, तब लाखैरा कहाँ रह गई हैं? यही से जैसे चमड़ी चली जाए लेकिन दमड़ी न जाए, कहावत बहुत पुरान है काका। यका कुल न कहो भाईयन से, ठीक है? गलत बात बिल्कुल न बर्दाश्त करिहैं। ये नरदाहे हुए बात के बहुत पक्का पोढ़ मनई है। एक जून खाना न मिली, उ संतोख है, बर्दाश्त है, लेकिन गुटका के बिना इनका 2 घंटा न चल पाई। जैसा चिरौंजी काका, फालतू बात न किया हो, हमें बेइज्जती बिल्कुल नहीं बर्दाश्त नहीं, ठीक ना खाई, बताई जाइत है। मने केतना इज्जत तोहरे है नरदाहे, जौन खतमै नाई होबे आवत है। हम तो जानी तोहार आदत पड़ गए होई अब बेइज्जती सहै के। ऐसा मेहररुआ तोहार तुहैं तीसौ दिन जलील करत है। रोज जो सबेरे टाइम से उठ के खाना नाश्ता ना बनाए दो तो रोजै तुहैं मारे उ। तो अब तो तुहैं आदत डाल ले चाही एकर कुल का, लेकिन तू सुधर्यो नाई अबहीं तक हो। हमारी अपनी मेहरारू, हमें मारे चाहे कूचे चाहे घेर्रावे चाहे जवन करे, तू कुछ मान दिक्कत है? बिना मतलब के बात ना करो, पितको लग जाई, तब जौन इज्जत उज्जत करी थे, कौन कर बताई जाई थे। तो यार नरदाहे गुटकवा खाए रहो तब ठीक रहो। एक काम करो, दो पुड़िया फाड़ के फिर से मुंह में डाल लो, जाओ चैन से बैठो, जौन होई तौन देखा जाए, बिल्कुल टेंशन नहीं लेने का। जौन चिरौंजी काका कहीं न तोहरे, तौन बात यही लगा रहे, यहीं भुला जाओ, बिल्कुल टेंशन नहीं ले, जाओ। हाँ भैया, नरदाहे हंसी मसखरी का सीरियस नाई लीन जात भैया। तुहैं कौन परी परवाह, तू मटराइन का हरवाह। जाओ, दो पुड़िया गुटखा खाई लो, चैन से जिंदगी जियो, टेंशन लेबे न करो, जाओ। बाय फूल कुमारी, ई सच्ची मोहब्बत का नाम न लियो भाई, हमार खोपड़ी सन पात जात है। ई बड़ी खतरही चीज है। यमहन जिंदगी बर्बाद होइ जात है, मनई धुरिया धाम से चला जात है। बहुत जने तबाह होइ गए, कई जने का तो सारा संसार ईंटा पाथर बहाए बहाए मारिस है, यक्कहु दिन सुख से नाई जिए दिहिस है। यही से हमार कहा मानो तो आपन काम झूठे फुरा में चलाए लेहे गनीमत है। जैसे तुहू शादीशुदा बाटियो, हमरे लड़के बच्चे मेहरारू पस परानी सब मौजूद बाटे, तब इस सच्ची मोहब्बत के लफड़म पड़ के काहे दुआ जने जिंदगी बर्बाद करी भाई? आजाद रहो, जब गर्ज लागे तब हाजिर रहो, काम 35 होए के बाद तू अपने घरे, हम अपने घरे, का करे ई कुल लफड़ा पाले? यका समझो, आजकल जमाना झूठ, फरियब और मक्कारी का है। यमहन जे सच्ची मोहब्बत, सच्चा प्यार और दुनियादारी किहिस, ते बर्बादे भय है। यही से तू बर्बादी वाला कौनो काम न करो। 10 बीघा खेत हमार उहै खलारी वाला है, उहै आराम से लइ लियो, जोतो बोओ, प्रेम से खाओ जियो। अब जब काम लागे तब अपन यह बगिया है, नवा पेड़ लगवाए बाटेन, बढ़िया एकदम गुल गुल घास है। आओ प्रेम से बैठी, दो जने बातचीत करी, ओकरे बाद तू अपने घरे, हम अपने घरे। बाल पांड़े जी, तू कुल वरिया से मौज लीन चाहत हो। ई कुल बात हमरे समझ में नाई आए। पहली चीज तो काम चलाऊ चीज हम्मे पसंद ही नाई बाय। और दूसरा ई कि जैसे हमरे मालिक का तू जानते हो कितना दारू शराब पियत है। अब पिए के बाद उनके कुछ होश रही नाई जात, बिल्कुल बूझ विचार नाई रहत। जवन उनके मुँह में आवत है तौने बोलत है। हमार घर से निकरब गाढ़ कइ दियत है भाई। यस कुछ करो जवन कुछ रोज टिकाऊ रहा, चले कुछ दिन तक। हवाबाजी वाला मामला हमरे समझ में नाई आवत। बाय फूल कुमारी, झूठै न परेशान हो भाई। जैसा खेतवा बरिया जब हमार तू जोत लेबो, महन काम बूत करे लगबो, ओकरे बाद तू हमार असामी होइ जाबो। तब तोहरे मालिक जो चूक कइ दिहिन, तब उनका हम मूड़ी कटवा लेब। हम होई गजोधर पांड़े, हल्का फुल्का आदमी समझ लेव का? अब दूसरी चीज, अबहीं एका कुल बात छेड़ के तू मूड न खराब कइ दियो एकदम से। अबहीं अइबै किहु है, चलो बैठी, कुछ बात बात कही हुए, हाल चाल कुछ हुए, ओकरे बाद ई कुल चर्चा के बहुत टाइम मिली। तो पांड़े जी, उ खेतवा हमें परमानेंट खातिर दियत बाटे कि मने खाली बटैया वटैया बोवे के है? ऐसा ही कुल बात क्लियर होइ जाए तो मनम हमरे थोड़े हौसला रही पांड़े जी। जा फूल कुमारी, तू तो निहायत बौरही बाटू। जैसा यह टाइम जब तू कह दियो ना, तब गजोधर पांड़े आपन पूरी खेतौनिया तोहरे नाव कइ दिया, बिना वकील, बिना कचहरी गए। कौनो गरगवाही के जरूरत नाई बाय वन है। तुहैं बहुत फादिल मोहात है पांड़े जी, यका तू समझो। और यका तबै समझ पाइबो जब गहराई में जाबो, जानियो? ऐसा ऊपर ऊपर लोटे नाई काम चलत। अब ज्यादा तिल्ली न बीसी न गांठो, चलो प्रेम से बातचीत करी, बैठा जाए 2 मिनट कहूँ, ओकरे बाद ई कुल हुआ जावा करी भाई। सही कहा था पांड़े जी। तो मने झूठा थोड़ा कह दिया बा। गजोधर पांड़े यह कुल मामले में आज तक कब्बो झूठ बोलबे न किहिन। तुहैं न भरोसा हुए, कहो गौ किरिया खा ली, न गंगा गौरैया उठाए ले भाई। जैसा जाओ तू कह देबो, कबो गर्ज पड़ गए, तब पूरी खेतौनी, बैंक बैलेंस कुल तोहरे नाव कर देब, 1 मिनट नाई लागी। अब चलो, फालतू बात कह के खपड़ी चाटे हो बिना जरूरत के। तब तो जिंदगी सुधर जाई हमार पांड़े जी। हाँ हो फूल कुमारी, जैसा जिंदगी सुधारे के मामले में पांड़े जी का केहू सानी नाई है पूरे जवार में। बहुत जनिक जिंदगी बना दिहिन है। अब खेतौनी ओतौनी तो जेबिया में धइ के चलत है हरदम 24 घंटा 30 दिन। लिखाई पढ़ाई, कलम, खेतौनी, अंगूठा लगावे वाला उ पैड कुल जेबी में धइ के चलत है। जहाँ जका जरूरत पड़त है, खट दे अंगूठा, मोहर, दस्तखत कइ के दइ दियत है। कुछ मामला में पांड़े जी बड़े परोपकारी आदमी हैं। अबहीं तो पहचान नाई पाए हो, थोड़ा दिन लागी। जैसे 4, 6, 10 रोज बाद का जान पैबो, अबहीं समझन थोड़ा कठिन है। बा यार काका, हमार बना बनावा खेल न खराब करो यार, हाथ जोड़े थे तोहरे। देखा, 10 मिनट हमहू के सुकून से जिंदगी जी लिया दियो यार। तू तो गजब मनई हो पांड़े जी, जैसे हमरे दुआ जने तोहरे बचत खातिर निकरा बाटन कि तोहार हाथ गोड़ न टूटे पावे फिर से। जब तू और फूल कुमारी साथन गाँव से डनियाने रहा, तब हमरे दुआ जने भाँप गए ना कि कुछ मामला होई। लेखपाल आए बाटे गाँव में गन्ना के पैमाइश करे, वही खातिर तोहरे मलकिन तुहैं हेरै निकरी हैं हो। अब तू जल्दी से जल्दी निपटाए के यहाँ से भागो, नाई जाओ कहूँ पहुँच गई मन फैला, तब फिर तोहरे हाथे गोड़े में पलस्तर बान्ह जाई, महन कौनो शंका हइये नाई। शेर नहीं, मैं चीता हूँ, 75 वाला पीता हूँ, राजा का जिंदगी जीता हूँ। हमरे मुकाबले केउ हुए तो आवे सामने। ले, यही सारे बेवड़ा कमी रही। यह आइ गए बीच में कबाब में हड्डी। आज हम पता नाई केकर सारे मुँह देख के जागा रहन, पूरा मामला बेड़ होइ गए। मने 3 घंटा लाग है सारे हियाँ तक पहुँचावे में, अब तोहरे सब मारे एकदम गुड़गोबर कइ दिया। कवन चीज गुड़गोबर होइ गए? कवन चीज गुड़गोबर होइ गए? बताओ हमें का। दुइ बोतल पिया हूँ, 150 खर्च किया हूँ, कौनो मामूली बात है? सामने आओ, जे कहे हो ते सामने आओ। तो गजब बझाए पांड़े जी, अभी तैयार पूत हमरे देही खलरा नाई छोड़ी जो जान गए तो। एतका थमही रहती थोड़ा देर, काहे डंडा के है हम? रुका देखी तो कैसे ससुरे खलरा नाई छोड़ी है, यहीं पर अब्बे मार गर्दा के जाई थे नाई। गर्दा? मने आज पन्द्रहियन से पानी बरसत बा, धूर देखे नाहीं मिलत है, कहूँ आँखी में लगावे कहिया, तोहरे ढेर बिलगाए लाग है, हाँ? बोला हो। बड़ घंटा है भइया, गर्दा गुआब के नाव के लिहिस है। अब एक बात बताओ, तू हियाँ खेतहरिया के लंगिया कहाँ टहरत हो? ऐसा पिए खाए हो तो प्रेम से घरे जाए के चाही, खेते बारी में ढेर नाहीं टहरे के चाही भइया। साँड़ बहला घूमत रहत है, कहूँ कौनो धई के धौंच दिहिस, मामला गाढ़ धइले आई। पी खाए ले हो, प्रेम से घरे जाओ, चैन से सो। जब थोड़ा नशा वशा उतरी, ओकरे बाद घर से डंडियाए के चाही तुहैं। अब खेते बारी के लंग तो भूल के नाहीं जाए के चाही भइया। मने तोहार बुद्धि तो नाहीं भ्रष्ट होइ गए काका, हैं? साँड़ बहला मार देउ घंटा है का? 75 के एक बोतल पिए के बाद हम हाथी से बाज परी, हाथी से। वह नाहीं मुकालबा कर पाई हमार। चले है साँड़ बहला धौंस दिया। तू आपन फिकिर करो, घंटा है कि नाहीं? नाहीं, नाहीं घंटा है भइया, उ तो बात कुल ठीक है। ऐसा दुई घूंट अंदर जाए के बाद तू हाथी नाहीं दयू से बाज परबो। ओमहन हमें कौनो शंका नाहीं है, लेकिन जैसे कुछ तुहैं बाजे वाजे के है, तैसे झुरहरे बाजे के चाही। अब हियाँ खेते बारी के बात है, पेड़ पल्ला है, ना कहूँ तोहरे निगाहे में आवे, पिछवा धई के हूल दिए तो बर्बाद होइ जाबो। यही से कहे के मतलब है कि मैदान में बाजा वाजा जात है, खेते बारी में नाहीं। ये जवन बोतल में बचा है, उहउ सरकाए लियो प्रेम से, अब तो चली घरे। ना, ना, खबरदार, रुको थोड़ा देर। ई मेहरारू कुछ देखी सुनी लागत है। एका हम कहूँ देखे हन, सुध नाई होत बा ढंग से। हाँ, हाँ, उ पांड़े जी के चेलिन हुआ। असल में पांड़े जी अब संन्यास धारण करे के विचार कलिन है ना, तो वही लिए चेला चापर के जरूरत पड़त है, तो वह बातचीत उनके हुअत बा। हो सकत है कहूँ मिला भेटान हुआ तू। पांड़े जी भरी जवनिया में संन्यास धारण करत बाटे, दिक्कत काहे चीज का है पांड़े जी? हमरे साथे आइ जाओ, सबेरे 75 का एक बोतल मार लियो, दिन भर टेंशन मुक्त रहो, और संझा का फिर 75 का एक बोतल मार लियो, रात भर चैन से सो। जिंदगी में कौनो टेंशन रही नाई जाई। तू संन्यास वन्यास के चक्कर में काहे बाझत हो पांड़े जी? आय? सुन, अब तू हमारे बतिया ध्यान दियो। दारू पीकर नहीं बोल रहा हूँ, नशे में नहीं हूँ, बिल्कुल होशो हवास में बोल रहा हूँ पांड़े जी। अरे घंटा है भइया, बात में तो तोहरे दम है, कौनो यमहन शंका हइये नाहीं है कि तू झूठ बोलत हो। लेकिन दिक्कत यह, जैसे हम जात के पंडित होई, और आज तक हमरे घर खानदान में केहू दारू, शराब, मांस, मछरी का हाथ नाहीं लगाइस, तो हमही काहे आपन घर खानदान भर भट्ट करी, यका नाहीं कह पाइब हम दारू वाला काम, लेकिन बाकी के जतना काम है, वमहन हमें कौनो परहेज नाहीं है। यही से थोड़ा संन्यास के बारे में विचार करित बा। बाकी जब संन्यास वाला हिसाब किताब नाहीं ठिकाई ना, तब तुमसे जरूर भेटाब हम, तू टेंशन न लियो। सुन लियो घंटा है भइया, तब यस है कि शायद पांड़े जी बहुत जरूरी चर्चा में है। संन्यास वन्यास का काम जानता है कितना खतरनाक होत है, वमहन दुनियादारी, घर परिवार सबसे पीछा छोड़ा के चोरी में भागे के पड़त है। तब अब चल, चल चली, मोहारे बैठो प्रेम से, तोरे लिए कुछ चखनक बंदोबस्त कर देत बा। तब तक पांड़े जी बातचीत कइ के पहुँची हैं, और ओकरे बाद तब चर्चा कीन जाई। हाँ, जो थोड़े देर रुकबो हमरे मोहरवा पर यहाँ, तब दुई बोतल 75 वाला और मंगा देब तुहैं खरती ना घंटा है भइया। चलो हम पहुँचित बा। ठीक बा, तू कहा तो तब चलित है, लेकिन जल्दी आए राखो।